कुचुर कुचुर आँखि करई बार झपकौआ, हो कुचुर कुचुर आँखि करई बार झपकौआ, बलम हो लाई दिया त्यातिया गमकौआ। बलम हो लाई दिया त्यातिया गमकौआ। यह देखा या ना खाए, खटिया पोलर के गौनई गावत यहाँ मोटकाऊ। मोटकी, ए मोटकी, का रे मोटकी, तहिका कुछ जनाई परत है कि नाई? का बा बूढ़ा? कहो मोटकाऊ, ई सुआवे के जोनी आय, हैं? खटिया बिछाए परी है दुआरे। हो देखा बहिनी, सरियम गोबर परा बा छिठियाना। इनका नाई जनाई परत बा कि जाए के गोबर ओबर काँचि के फेंकि आई घोरे मा। ना तो अबहीं कोयर कटा बाटई। का बताई, एकदम मारे हैं, हमार दिमाग खराब करे हैं, अधनई बस और कुछ नाई। तीन पतोह हैं हमरे, मुला तीन का तीनों बौरानी हैं। बस उहै घरहिन मा बनाई लइहैं, खाई लइहैं, आ वही चूल्हिया मा हली रहिहैं। बनाई खाई के आपन अलर वलर सोइहैं, इनके सबका टहली नाई जनाई परत है। टहल वहल कइ लिए, कोयर पानी आपन काट लिए, ओकरे बाद फिर वलर के सोवै आराम करै। की बनाई की दुई थरिया खाई, आ की परी गई खटिया पे घाम से। ज्यादा चिल्ला ना बूढ़ा, जानी कि नाई? अबहीं के इहै सरिया मा से गोबर काँचि के आ फेंक के आवत है। आ ललकी दखिनाही दुनो गए हैं चरी काटे। अब खेतवा से चरियवा काट के लइहैं, घासिया लइहैं, तभे तो कोयरा काटी जाए, हैं? कि चली तार हथवा गोड़वा काट दी। हाँ नानी, और का? हमार हथवा गोड़वा कटबई करबू। तो का करे गुस्सा लगवावत हो बूढ़ा? आखिर जब घरे के टहली ना हुए तब बोला तो नीकौ लागई। आ घरे के टहलियो हमरे सब कई लेहे रही थी तब बोला करा थी जब देखा तब। तो गुस्सा न लागे? बहुत गुस्सा लागत है तोहरे सब जनी के, हैं? उहे कहा नाई ना, बतिया बा करतुतिया नाई ना, वैसे तोहरे सब जनी सहूर बा। धान निरावे के परा बाटे, इनके सब जनी के नाई जनाई परत है, अपन संझा सुबेरे चली जा करई, एक दुई घंटा निरावा करई। निराई डरती त का करे मनई लगवावे के परत, चार पैसा बची ना जात। बुढ़न चाव नहीं के, इतना महंगा महंगा फेशियल करवाए है हमरे सब, जाई हुआँ धान निरावे वही घामे मा। का कहती है? कुछ नाई कहती है ई बूढ़ा। अबे ललकी दखिनाही घसिया लइके आवे चरियवा त वही लागे काटा जाए कोयरा। बाकी घर का टहल कुल होई गवा बा, मंजना धोना, बाहर के सैती लिहा, कपड़ा लत्ता सबके छांट के फैलाई दिहा, गोहूँ धरा रहा धोवे के बोरिया, उहो धोए डराए हूँ। तेल चुकी गवा रहा, सरसों वरसों बनाई के धई दे हई, अब पेरावे जाए के बाई बस। चला भले बा सरसैया बनाई दे हई, आज जा बजारी पेराई लाऊ बा। हमरे बहिनी ववैया बाटे, तेलवा पेराई के धरा रहे, आपन सहिंदा पकौड़ी तब बने वही लागे बढ़िया छाने हमार बहिनी खाए। हाँ, हाँ, बुढ़ंचा, बहिनी का बहुत ख्याल रहा था, पतोहियन के नाई। अब हमरे सब कहियो मना कहे त पूरी पकौड़ी छान लिया, त बुढ़ंचा कहिहैं कि तेलवा ही चुकी जात बाई कुली, हाँ। अब खाए के गबर गबर खाई लेइहैं, अब कहिहैं तेलवा ही चुकी जात बाटे। अब इनके बहिनी आवत यहाँ तब सहिंदा पकौड़ी बने, तब तेलवा ना चुके। बुढ़ंचा नहीं क्या। का होता है मनन मनन करत है रे मोटकी? कुछ नाई बूढ़ा। अच्छा, ए मोटकी, हमरे बहिनी के लगा फोन लगाउ तो। अवैया रही आई नाई। देखी त का भवा, गवैया लावत है कि नाई? नाई त जाए भैया लइके आवे। बहिनी के हमरे बड़ी मोह लागी बाई। बुढ़न चना ही तो। हाँ, लगाओ फोन, लगाओ। हाँ, हेलो, हेलो। हेलो, हाँ बिटिया गुठाला, भले हईउ? हाँ, ललिया बूढ़ा बतला। अरे बूढ़ा, हैंड फ्री बा फोनवा। काना को लगा ना लगाउबू तब सुनाई। Hello, hello. हाँ, हाँ, बहिनी, हाँ। भले है बहिनी? हाँ, नमस्ते अम्मा, पाए लागी। अरे खुश रहा बहिनी, खुश रहा, जिया नीके बनी रहा हो। और अम्मा, तबियत ठीक ही बाई? तबियत पानी सब ठीक बा बहिनी। अब का भवा, कल तो फोनवा केहे रहू त कहत रहू कि बिहान आऊ भी ना खाई। अरे अम्मा, आज आवइये त रहा भी ना खावे। मुला का बताई, हमार बुढ़िया जवानी बाटे। का भवा? का कहती है तहारा बूढ़ा? अरे अम्मा, कलिया हमरे नंदी आई, पंचमी मनावे आई हैं। त्योहारी ओहारी लइके गवा रहे, तवानी के लइके आए। त उहे बूढ़ा कहती हैं, जौन बाटे, बहिनी हमारे आए हैं, घूमे टहरे अपन चार पाँच रोज रही हैं, त तू नैहरे जाती है। अबहीं रहा दुइ चार दिन अपन, फिर वही लागे जायु। त तही बताओ अम्मा, का करी अब? हम त सोचे रहा भिनौखे चली जाबे, अब अपन पाँच छह रोज रहबे, वही लागे पंचमी अंचमी बिताए के तब आउब। हाँ, त और का बहिनी, अब कई रोज रहिन गए बाय पंचमिया। आज 24 तारीख होई गा, बिहान 25 होई जाए। आउ जन बा 29-30 तारीख का होबे करे पंचमिया। आ जब अबू बहिनी, चारो पाँच रोज ना रहबू, त कौन फायदा है? उहे तो अम्मा, मुला बुढ़िया हमारे, अबहीं ना देती बे का करी? कहती है, अबहीं दुई रोज रुका, वही लागे अपन जाई। लाई के दाल वाल भी डराए हैं। आज जौन बाटे कहीं सहिदा बनाए डराए हमरे बहिनी के ताई। तो वह सहिदा वहिदा बनावे के बाटे, वही तैयारी में जुटी है। पाता वाता ये धोवत है। हे लखा बिटिया, पाता वाता ना धोवा जाने हो। सहिंदा वहिंदा वही तहार बूढ़ा बनइहैं। बनाए बनाए खाए माई बिटिया, और तू कल्ले में चली आवा, हाँ। जैसे मैं आए हैं अपने ससुरे से पंचमी मनावे नैहरे में, वैसे तू चली आवा जानी बहिनी। अरे अम्मा, मुला बूढ़ा से का कही? कुछ कहे सुने जरूरत ही नहीं ना बूढ़ा से। तोहरे भैया के हम पठावत है त्योहारी लइके, और तैयार होई के अपने भैया के साथे चली आयु। देखतिया बहिनी, देखतिया, बुढ़ंचौ अपने बिटिया के बारे में बहुत सोचत ही, आ हमरे सबका एक्कौ दाईं नाहीं सोचती हैं कि आखिर हमरे सब केहू का बिटिया हुई। अब्बे जो नैहरे जाए का नाव ले लिया तो इहे जान लिया बूढ़ा का जरि के भांटा होइ जइहैं भांटा। हेलो, हेलो। हाँ माई, हाँ। तो ठीक है बा बहिनी, भैया के हम पठावत हई, तैयार रहियो। अच्छा ठीक है बा माई, फिर हम चलत हई नहाए धोए तैयार हुआ बताओ। हाँ बिटिया, हाँ, धर फोनवा काट वही वरिया से। ए अम्मा हे। का बा मोटकी? अरे अम्मा, पंचमिया निकचात बाटे तो हमहू सोचत रहे जौन बाटे नैहरवा चली जाए तो दुइ चार रोज घूम टहरी आई तो अपन। अम्मा हमरे फोनवा केहे रही, मौसी का बिटिया उटिया सब जनी आई हैं, अपन जाई तो मियल भेंट कर आई सब जनी से, बहुत रोज होई गवा नाई देख्या। अरे तो कौनो जरूरत ना है ना मौसी का बिटिया का देखाई का, हैं? मारा बड़ी नैहरा को मोहाए वाली है यू। नैहरवा से ना तो भाई आए, ना बाप आए, केहू झाँकइ ना आए, त्योहार निकचाना बाटे। अरे हमारे नैहरवा, नैहरवा के है हई। अरे तो अम्मा, भैया हमरे परदेस में आए हैं, बाबू वहाँ तो बेरा में आए हैं, उनका तबीयत ये नहीं ठीक बा कि जौन बा साइकिल चलाई के चलाई आवे हियाँ इतनी दूर, तो का घुघरी खिचड़ी लइके आवे? कहत रही हमारी अम्मा फोन में, कहत रही का बताई बहिनी, भैया तोहरा वहीं रहे, वनहु ना आया बहिनी, कैसे पठवाई घुघरी खिचड़ी? हाँ, तो जब त्योहारी लइके नाई केहू आवे वाला बा, तो तुहू का जाए का नाई ना नैहरे जानियो, कौनो जरूरत ही नाई ना नैहरे जाए का। पी पी ना करा मटका, जाए के घरे का टहल करा, अरे ना करा हमरे लगा। हाँ? कूदे जमुना में कान्हैया लइके मुरली, हो कूदे जमुना में कान्हैया लइके मुरली, लइके मुरली हो लइके मुरली, कूदे जमुना में कान्हैया लइके मुरली। अरे हाँ बहिनी, अपने खेते मा के बढ़िया हरियर हरियर ताजा ताजा कोहड़ा लइके चलती है। हाँ, आज हमार बहिनी आवती बा, आज चलत हई कोहड़ा के सब्जी और बढ़िया गरम गरम पूरी छनवाउब। तौने बिटिया हमार एकदम खुश होइ जाए। हाँ, बिटिया का हमरे कोहड़ा के सब्जी पूरी बहुत पसंद बाटे। हाँ? हो कूदे जमुना में कन्हैया लइके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लइके मुरली। झूलै गया झलुआ कन्हैया धरै अचरा। झूलै गया झलुआ कन्हैया धरै अचरा। अचरवा बीच लागल रे झालर मोतिया। अचरवा बीच लागल रे झालर मोतिया। अचरवा बीच लागल रे झालर मोतिया। अरे गौते नाई दखिनहा बहिनी, काहे चुपाई मार लिहू कड़ी गाई के? अरे ललका जीजी, ई सब गाना झलुआ झूलत के गावा जात है, तब नीक लागत है जानी जीजी। झलुआ पर बैठा रहे, झूलत रहे, तब गावे। अरे वसे का भवा दखिनहा, जब मन कहे बहिनी तब ही गावे, हाँ, जवन आवत रहे तवन गावे। हाँ और का। देखत यहाँ बड़की जीजी, बुढ़िया अपने बिटिया की ताई कोहड़ा गई तूरी लाई खेते मा से, हाँ, जौन बा कोहड़ा के सब्जी पूरी बनवावती बाटे। अरे का हमारी माई बा, जैसे तो हमरे सबका मोहाबे नाई करत माई हमारी, हाँ। बियाह कई दिही तो माने बिटिया के भुलाई नहीं गई। सही कहती है ललका जीजी, देखत यहाँ बुढ़िया के, बुढ़िया जौन बा पठाई दिही से अपने बेटवा का, जाए आनी लावा हमरे बहिनी का, हाँ। अबई पंचमी पाँच छह रोज बाई पहिला वैसे। अरे का हमरे सब है, अबई हमरे सब के कौनो कुछ पता ही नहीं, कौनो पता नहीं ना कि केहू आए कि नहीं आए नैहरे से। अरे दखिनहा बहिनी केहू ना आए वाए हो, झूठे के आशा रखियो ना। माई फोन केहे रही तो बतावत रही कि जौन बाटे, अब भैया तहारा भाई बम्बई में आया है, अब बाबू परेशान ही रहत है। उनके तो कौनो आशा ही नहीं ना कि आई है, खटिया पर रहत है हरदम। हाँ, और का जीजी, अपने सबके घुघरी पंचमी कुल यही मने ससुरारिन में। अपने सबके जौन बाटे भाग मनाए न नैहरे जाए का। सही कहती है दखिनही, जान ले अपने सब कैदी हुए कैदी। अरे जेहल खाना में ही बंद होई गया है, अब हियाँ से निकरे का ना आई ना। जा बहिनी, और का जीजी सही नहीं कहती है, बतावा। जब उहे पहली पठौनी आए रहा जीजी, बियाह भवा रहा, त उहे पहली दाईं पंचमी के रोज गए रहा नैहरे, जानी जीजी। तब से यही ससुरे मा ना, जौन बाटे घुघरी पंचमी कुल यही मानत है। रोजी नाई होत है नैहरे जाई का। अरे त का करबू ललका बहिनी, बुढ़िया आपन जनबे करत हू खतरनाक ही बाई। बूढ़ा के मारा नैहरे जाए के पउबू। अरे बड़की जीजी, बुढ़ंची के त बात ही ना करा, बुढ़ंची के नावा सुन के जान लिया हमरे खून खौले लागत है, हाँ। घर में सबसे ज्यादा बड़ी आफत उहे बुढ़िया है यही बाटे। हाँ, और का। जौन बाटे वही दिन कहे है अम्मा हो, हमरे सब चली जाई अपने नैहरवा, घूम टहरी आई, पंचमी मनाई आई। ये देखा एकदम मार कड़का कड़का लगाइस बुढ़िया। हमका जवन नाई तवन सुनाइस। जानी ललका बहिनी, यही के डर के मारे हम कभो कहबे नाई करी थी बूढ़ा से कि जौन बाटे नैहरे जाबे पंचमी मनावे, हाँ। उ तो कहा हिम्मत कइ के कहि दियो, तो जौन बाटे हमका पचासन बात सुनाई बूढ़ा, जानी बहिनी। ए बड़की जीजी, बुढ़िया का तो बोले के आदत ही हुए जानी जीजी। आ जौन बा माई अगर पठावे केउ का घरिया से, आने की ताई अपन त्योहारी धई के, तो बूढ़ा का हिम्मत ही नाई ना कि हमरे सबका नैहरे न जाए दिए, हाँ। हम बूढ़ा टूढ़ा का नाई डराई थी। कहो बहिनी, बूढ़ा का बिटिया बिटिया हुए, हमरे सबके ओकर बिटिया न हुए, हैं? जैसे बूढ़ा का बिटिया आवत ही पंचमी मनावे, वैसे हमरे सबका नाई चाही कि हमरे सब अपने नैहरे जाई, पंचमी वंचमी मनाई आई, घूम टहरी आई, जुआन का आई, हैं? का हमरे सब मनई न हुए? अरे त का करबू ललका बहिनी, अब बूढ़ा हई त जौन बाटे हियाँ से पठाई दिया थी, त जात है आने लावत है बहिनी का। अब अपने सबके खिया बाय त जौन बाटे केउ अवइये नाई ना। उहे त मेन बतिया बा जीजी। अबे भैया आवत हुअते त्योहारे पाए, अपने सबके हाल चाल खबर लिहे, आना आवत हुअते, त बूढ़ा कौनो औकात ही नाई रही कि जौन बा अपने सबका जाए न दिए नैहरे, हाँ। मुला अपने नैहरवे वाले वैसे हैं, हाँ। माई तो नाई मुहाती अपने सबका, ना तो भैया मुहाए, उनका तो बस कमाई कमाई पर है, कितना कमाई लिए, कितना कमाई के धई लिए। अब बाबू बेरामे रहत है। अब माई तो बियाह कई देहे बा बिटियन का, त जान ले माई का कौनो मतलबे ना, ना बिटिया से। अरे, ऐसा काहे कहती है ललकी? माई का करे? माई आवे घुघरी खिचड़ी लइके, हाँ? का जानी जीजी, हमरे गुस्सा ही लागत है बस, और कुछ ना। आ जीजी, माई घुघरी खिचड़ी लइके ना आए, अब फोन तो कम से कम कई सकत ही, हाँ? अरे कलिहा नाय परव फोनवा किहे त रही अम्मा, कहती रही तोहार भैया अवइया यहाँ बम्बई से, आ जब आई जइहे पंचमिया का पहिले त जौन बा घुघरी खिचड़ी लइके पठाउब। अरे कहइ दिया बड़की दीदी, कहइ दिया माई के, जानते ना है बही, हाँ। अगली साल ऐसे कहीं तोहार भैया कमाई के अवइया यहाँ, आ जौन बाटे अइहे त वही लागे जइहे घुघरी खिचड़ी लइके। हो देखा लखत लखत खिचड़ी चली गई, बीत गई, राखी बीत गई, भैया अउबे नाई करे। फुरे कहती है दखिनाही, भैया भौजी का अपने सबसे कौनो मतलब नाई ना है। तब तक अब फोन ऑन नाई करते हाली से, यहाँ से फोन लगावे त बतलाए लई है, अपने वहाँ से फोन नाई करते। अरे चुप रहती ललका बहिनी, तोहरे सब का जानी का पगला थी, हाँ। भैया अपने सबका बहुत मोहात है, भाई जानतू नाई। अरे बस करा जीजी। यह लिया फोन आई गवा माई का। Hello, hello. हाँ बहिनी, आवाजिया ना जाती बाई का? आई गे माई, आई गे, बहिन सुना ना। और भले है माई? हाँ भले है बहिनी, आपन बताओ। अरे अम्मा, हमहू ठीक है, बस तुहिन का याद करा जाता रहा। अच्छा बहिनी, कहाँ है ललकी दखिनाही? हे अम्मा, यही है तीनों जानी, पूरी छाना जात बाटे। अरे बहिनी, आज कुछ बाई का हो, पूरी उड़ी छानत बाई? अरे अम्मा, मने हमरे नंद आवइया हई, त बूढ़ा कहीं पूरी बनाए, पूरी बहिनी हमार आवती बा, त उहे पूरी उड़ी छानत है, जाने हो अम्मा। अच्छा, अच्छा, भले बा बनाए डरावा नीक नीक बहिनी। का कहती बाई अम्मा? को जीजी, अम्मा का कहती बाई? अरे तोहरे सबका पूछती हई, कहाँ हई सब जानी? हाँ, का कहे बहिनी? अरे कुछ ना अम्मा। और बताओ भैया भौजी भले हैं, बाबू भले हैं? ए बहिनी सब भले हैं हो, सब भले हैं। त का भवा अम्मा, भैया कहिया अइहैं बम्बई से? अब की घुघरिया खिचड़िया कहत रहू लइके अइहैं, त कहिया अइहैं अम्मा? हियाँ सबके खिया घुघरी खिचड़ी आइगा जाने अम्मा। चटकीला जीजी खिया आइगा, निरहुआइन खिया आइगा, पड़ाइन खिया आइगा, घुघरी खिचड़ी सबके नैहरे से आइगा अम्मा जाने। बस हमरे सबके घरे ना आइ बा। अब बुढ़िया भुनन भुनन लगाए रहत है हरदम, हमरे सबका ताना सुनावा करत है जाने अम्मा। बहुत खराब लागत है, मुला का करा जाए, सुने पड़त है। अरे हे बहिनी, सुने का ना पड़े जाने, भैया तोहार कमाए के आए गए हैं बम्बई से, काल ही नहीं आए, अब काल ही नहीं आए, गए चार चक्का गाड़ी खरीद के लाए हैं। चार चक्का गाड़ी? हाँ बहिनी हाँ, चार पहिया, बुलवरो हुए, बुलवरो निखरवाए हैं। अरे 10 लाख के परी बाय, 10 लाख के। अरे अम्मा, इतनी महंगी गाड़ी भैया खरीद लेही? हाँ बहिनी हाँ। अरे अम्मा, बड़ी बढ़िया बाती बाटे जानी, हमें बड़ी खुशी बाटे। हमार भैया ऐसे कमाए, ऐसे आगे बढ़ाई। का भा जीजी, भैया चार चक्का गाड़ी खरीदे हैं? हाँ बहिनी हाँ, बोलेरो खरीदे हैं भैया, बोलेरो। ए बड़की जीजी, बोलेरो खरीदे हैं, त भैया से कहि दिया, उहे बोलेरो लइके चला आवे। अब अपने सबका लइके चला आने के हैं। अबकी अपने सब पंचमी जौन बाटे, नैहरे मनावा जाए हैं। अरे का भवा बहिनी, का कहती बा ललकी? ए अम्मा, ललकी कहती बा, भैया कहि दिया चला आवे उहे बोलेरवा लइके, हमरे सबका आनी लइ चला। अरे बहिनी, वही ताईं तो फोनवा के आई हो, भैया तोहार जात आए हैं, और सब जनी तैयार रहा जाने। बोलेरो लइके जात हैं, अपन सब जनी बैठ के चली आयु। जान लिया बोलेरो का साइत संजोग सबसे पहली सवारी तोहने सब बैठबू। हाँ, और का? अरे फुरे जीजी फुरे, भैया घुघरी खिचड़ी लइके आवत हैं। हाँ, दखिनाही, हाँ। भैया आवत हैं घुघरी खिचड़ी लइके। अरे मोरी मैया हो, हमें तो बड़ी खुशी हुआ थी बा। जान लिया पहली बार हमारा भैया घुघरी खिचड़ी लइके आवत हैं। अब देखी थी बुढ़ंचा कैसे ताना मारा थी, हैं, घुघरी खिचड़ी के ताईं। अरे ला बड़की जीजी ला, हमरे सब बतलाइ ली माई से। माई तो हमरे सब का मोहाती नाई। अरे नाई ललका बहिनी, सब बात ही नाई ना। अने ले माई, ललकी बतलाई। हाँ, दे बहिनी दे, ला वहू से बतलाइ ली। हेलो, नमस्ते माई, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते, खुश रहा। अरे बता माई, हाल चाल बढ़िया बाई? अरे सब बढ़िया बा बहिनी, सब बढ़िया बाटे। अब सब जनी चली आवा बस, जान लिया सबका बड़ी मोह लागी बा जानू बहिनी। अब बस करा माई, झूठ ना बोला जाने कि नहीं, मोह लागत हुए तो फोनवा करती हूँ ना। अरे तो का करी बिटिया, मोबाइल में हमरे पैसवा ही खतम होइ गवा रहा, रिचार्ज ही नहीं रहा, तो कहाँ से फोन लगाई हैं? भैया तोहार कलिहाँ आई कमाई के, तो रिचार्ज करी मोबाइल में, तो लगाए आज फोन। हाँ माई, हाँ, कौन कही भैया हमारा बड़ा फोन कइ दिया थे। अरे बिटिया, तोहार भैया जात हैं या नहीं, जवन गिला शिकवा हुए, शिकायत हुए, अपने भैया से कहि दिहु। फुरे अम्मा, भैया आवत हैं या नहीं? हाँ बहिनी, पंचमिया निकचाना ही बाटे। हाँ, कहाँ कई रोज रहिन गई बा, 4-5 रोज बाई, अपन सब जनी चली आवा, घूम टहरी जा, अपन जौन बाटे जीव आना कही जा, सबसे सखी सहेली से मिली जा, सब आए हैं नाग पंचमी मनावई। हाँ अम्मा, हाँ। अरे हमारे सखी कोयला आए हैं कि नहीं? हाँ बहिनी, आए हैं, कोयला आए हैं। पराइन के बिटिया जवन रही, हो, ऊ भोंदुआ, उहो आई बा। जवन कोयला रिम बियाही रही। अरे अम्मा हो, आरती आई बा। हाँ, हाँ, सब आए हैं। तोहरे सब ना आए हैं, जानू बहिनी, हम सबके घरे बहिन बिटिया आए गए हैं। हाँ, तो अम्मा हाली पठावा भैया का, हमरे सब आवा जाए। हाँ भैया, तोहार जात है बहिनी, खाए वाई नहीं है, वही लागे नहीं खा रहे। आ कहाँ है दखिना, हाँ? उन्हों दे दिए तीन चिल्ला बतलाई, नहीं तो कहे हमका पूछबे नहीं करी अम्मा। हाँ? हाँ, ले, ले, दखिना ही ले, बतलाई ले अम्मा से। हाँ, ये रहा ये जीजी। अब जाब तो वही लागे इकट्ठे बतलाब। हाँ, जाई बस वहाँ से साड़ी वाड़ी कौनो निकाली बढ़िया। हाँ, पहिर के जाए की ताई। अच्छा, ठीक बा, माई धर। कहती बा वही लागे आब तो इकट्ठे बतलाब कोई। ठीक बा बहिनी, धरती है। तैयार होइ जा सब जनी। भैया तोहार निखर गवा यहाँ। ठीक बा माई, ठीक बा। जीजी जात हई, हम तो बक्सा मा से बढ़िया साड़ी निखारब, हाँ। अब बढ़िया लपकउआ झपकउआ साड़ी पहिर के जाब जीजी जानी। कई दिन बाद जाती है नैहरे। अतरी बढ़िया साड़ी पहिर के जाब ना, सब जनी लखतई रह जइहें, लखतई। अरे दखिना, इतना खुश होती है। पहले बूढ़ा से परमिशनवा तो लिया जाई का? अबही मियाँ ने हेडमास्टर से तो परमिशनवा लिए के बाकी बाटे। अरे जीजी, कैसा परमिशन? अरे बहिनी, बिना बूढ़ा से पूछे चली जाबू का? ए जीजी, तुम्हें लागत बा बुढ़ंचा से पूछबू त बुढ़ंचा जाई गई हैं? अरे नहीं ललका जीजी, बुढ़ंची कब्बो न कहे कि जा चली जा नैहरे जानी। तब जब जानती है बुढ़िया ना कहे ना जाई दे, तब का पूछे जीजी? भैया आवत है आने तैयार होई जा, चला जाए आराम से जानी। बूढ़ा से परमिशन उर्मिशन लिए कोनो जरूरत ही नहीं है। और का सही कहती है रे लड़की, जैसे उनके बिटिया आई हैं पंचमी मनावे, वैसे अपने सब पंचमी मनावे जावे जाए नैहरे। यहाँ कोनो गलत थोड़ा बात है। और वैसे भी 4-5 साल से यही पंचमी मनावा जाता बा, अब की नैहरे जावा जाए तो जावा जाए। और का दीदी? हाँ ललका बहिनी, हाली हाल पुड़िया बियला, उहे तिनचिक बचा बाटे, उहो बियली दिया, हाली हाल छान ली, तो चला वही लागे सब जनी तैयार हुआ जाए। हाँ जीजी हाँ, चला हाली हाल बनाई के छुट्टी करा जाए, तैयार हुआ जाए सब जनी। हो मुझे अम्मा के घर जाना है, जाना है, जाना है, मुझे अम्मा के घर जाना है। हाँ ननिया भैया पानी पिया। अरे पानी वानी रहे दे बहिनी, पियास ही नाहीं लाग बा हमरे। घरे से खाई पी के निखरे नाहीं। आ जन बाटे हाली हाला तैयार हुआ सब जनी, चला वही रहिया मेला लाग बाटे। मेला? हाँ बहिनी हाँ, वही शिव बाबा के लगा मेला लाग बाटे, बड़ा तगड़ मेला लाग बाटे। सब जनी हाली से तैयार होई के चला, मेला वाला घुमाई के तब वही लागे लइके चलबई। अरे भैया, तब तो मजा आई जाए मेला देखे के मिले तो। हाँ, हाँ, तो उतैली तैयार हुआ, दिया जी ना करा। अरे भैया, हमारे सब तैयार है, बस तैयार है। बस नहीं बड़की जीजी तैयार होइ जाए बस। हाँ, तो जा कहि दिया तैयार हुआ, जल्दी करे। हाँ, ठीक बा भैया, ना लिया तू पनिया पिया। केतना नीक है हमार भैया, हमरे सबका बहुत मानत है। हाँ, देखा बिना कहे हमरे सबके जौन बाटे कहत है चला चली तो सबका मेला घुमाई लाई। हमार भैया बहुत नीक है। केस गाड़ी आई दादा हमरे घरा खड़ी बा। हाँ? अउ ई कवन मनई आए? हमरे खटिया बा बैठा बा भैंसा जस, कहूँ हमार खटिया ना टूटी जाए दादा। कवन है ई, कहाँ के? हाँ? अँखिया देखा कैसे निखारे बा, जैसे भेड़हा का आँखी। कवन मनई आ ई दादा? चश्मा लगाए है तब नाई चीन्हि पावत है। अरे, पाई लागी अम्मा, पाई लागी। अरे, खुश रहा भैया। कहाँ से आए हा भैया? हम चिन्हत नाई है। अरे अम्मा, हम बिलहर घाट से आए हई। मोटकी का भैया हुई भैया, आए हई आना अपने दीदी का। हाँ, मोटकी का भैया हुए तब तो मोटकी जैसे भैंसी से बाय, वैसे एक भैवो भैंसा अस बाय। हाँ? अरे भैया, सुने तू तो बम्बई में रहत है 4-5 साल से। हाँ अम्मा, हाँ, 4-5 साल से बम्बइया में रहन है। अरे काम बढ़िया पाई गवा रहा तो जौन बा कहाँ बढ़िया पैसा मिलता बा, अपन कमाई ली। यही के ताई 4-5 साल नाई आया। अरे भले बा भैया, भले बाटे। हाँ अम्मा, तो जौन बाटे आया है कालिहाँ, कालिहाँ पहुँचा। त अम्मा जौन बा आज पठाई कहीं जाए अपन घुघरी खिचड़ी दे आवा, अपने भाई जौन बाटे दीदी का आनी लावा। कई है से वाला ना आया आई, अपन पंचमी अंचमी अब की यहीं मनाई ली आई। अरे भैया, वो तो ठीक है बाय, मुला अब ऐसे कैसे जौन बा हम विदाई कई दी? फोन वोन केहे होते भैया, त जौन बा कुछ हमहू समझे बूझे होइत। अब ऐसे अचानक आना ही चला आया, ऐसे कैसे हम विदाई कई दिया भाई सब जनी के? अरे त का भवा अम्मा, 2-4 दिन तक पंचमिया बाद अपन सब जनी के लाए के हम छोड़ जाब, जाने अम्मा, कौनो दिक्कत ही ना आई ना। अरे तो उ तो सब भैया बा, भैया लाए के छोड़िन जाबा। मुला जनबई करत है, तबियत हमार ठीक नाई रहत है। गोड़ तो पिरावा करत है, मूड़ तो पिरावा करत है, हाथ तो पिरावा करत है, करिहाँ तो पिरावा करत है। अब बतावा भैया, सब जनी चली जइहैं तो गोरन का चारा पानी, खाना पीना कैसे करबै हम कुल अकेले? अच्छा तो अब का बताई अम्मा, हमरे कुछ समझ में ना आवत बा। माई तो हमसे कहिस कि जा तीनों जनी का आनी लावा, 4-5 साल से आई नाई है एक्को जनी, न पंचमी के न राखी के। अब हम तो बम्बई में रहत रहे, तो रखियो का नाई जाती रही यही के मारा। अरे हाँ भैया, जब तू 4-5 साल से बम्बई में रहा, त का जाए राखी पाती बांधै, हैं? हाँ अम्मा, अब आए हई आने तो जौन बाटे पठाई दिया, आ लाए के छोड़ी जाब हम पंचमी एक दूसरे दिना। चला भैया चला, तैयार होइ गए हमरे सब। कहाँ का तैयार होइ गए मटकाऊ? हैं? कहाँ का तैयार होइ गए? पूछियो हमसे एक्कौ दाई। अरे अम्मा, तू तो खेतवा गए रहू, तो कैसे पूछी? हाँ मटकाऊ, हाँ, हम खेतवा गए रहे तो बिना हमसे पूछे निकाल लेबू नैहरे का। हाँ तो का करे बूढ़ा, भैया हमारे आने आए हैं तो हमरे सब जावा न जाए, हैं? ए हे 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 हे, अँखिया का जानी का दिया खा, नौलखा हार पहिर के बनी हैं, नौलखा हार पहिर के बनी बनी जाती हैं नैहरे। बिना बूढ़ा के परमिशन के जाती हैं नैहरे। मने घरे में बूढ़ा के कौनो बैलू नाई ना। अरे तो अम्मा, पूछिन के हमरे सब जावा जात, तू चली गई रहू खेतवा का, तो का करा जाए हमरे सब? हाँ अम्मा, भैया आए हैं तो उनका जौन बाटे कहूँ और जाए के बाय अंत है, तो लेट हुआ तो रहा तो कहीं ना बस सब जनी हाली हाला तैयार हुआ, तो एक मारे अम्मा हमरे सब उतैली करे हैं। कान खोल के सुन लिए जा तीनों जनी, बिना हमरे आदेश के जाए के नाई ना केहू के नैहरे, हाँ। काहे के नाई जाए के बाय बूढ़ा, हैं? काहे के नाई जाए के बाय नैहरे? का करे तू अपने बिटिया के बलावत ही? का रे घुंघटाही, कवन हमार बिटिया आई बाय, हैं? कवन बिटिया आई बाय हमार? कलिहा फोना केहे नाई रही हो, बलाई ना है कि बहनी चली आवा पंचमी मनावे, हैं? हाँ, हाँ, हमारे बहनी आज आए, तो फिर आज तोहरे सब जनी निकाल लिया। बहनी हमारे आवे, बनावे खाए खियाले। अरे तो बूढ़ा, जैसे तहार बिटिया आवती है पंचमी मनावे, वैसे हमारे सब केहू का बिटिया हुई, हमारे सब जाती है पंचमी मनावे नैहरे। ये में का गलत बात है? देखत यहाँ बहिनी, देखत यहाँ, वाह रे जमाना। बतावा, बिटिया हमार आई नाई, घरे नाई पहुँची। आ ये तीन का तीनों जनी हमरे बिटिया का पहुँचे से पहिले पहिले जाती हैं नैहरे। मने हमरे बिटिया का पेट यानी के सबका इतना भारू होई गवा बाय, बनावे खवावे के मारे नैहरे भाग के जाती हैं तीन के तीनों जनी। अरे अम्मा, बनावे खवावे वाली बात ही नाहीं ना। अब भैया आए हैं त का करा जाए? का करबो खाऊ मोटकाऊ? जबले हमार बहिनी आए ना जाए, तबले जाए का नाहीं ना एक्कौ जनी का, हाँ? बहिनी हमार आए जाए, त वही लागे जायू। अहे भैया, जा तू जा, अबहीं हम विदाई उदाई ना करब इनके सबके। बहिनी हमार आए जाए, अपन बनावे खवावे के होई जाए, त जौन बाटे इनके सब जइहैं, अपन सवारी से चली जइहैं। तबीयत हमार बहुत खराब रहत है भैया जाने, और जौन बाटे हिम्मत ही नाहीं ना हमरे कि हम खाना पीना बनाई डराई। हाथ गोड़ मूड़ खरिहा कुल पिरात है जाने भैया, मुला इनके सब जनी कुछ समझे ही ना आवत। राम धे कहत है जीजी, ये बुढ़िया के ऊपर बहुत जोरे गुस्सा लागत है। हाँ, देखत है जीजी कैसे नौटंकी बतलाती बा भैया से, देखा कैसे नखरा बनावती बा। हाँ रे ललकी, हाँ फुरे, देखत है बुढ़ंचो के तिजोरिया पकड़ लिस, तिजोरिया टोई टोई बोलत है त बनाई। अबले त बढ़िया टनटन रही, अबहीं बीमारी होई गई। अरे जीजी जनती ना, अपने सब जवन जाती है यही के मारे नौटंकी कर दी बा बुढ़ंची, ताकि जावा ना जाए। चाहे जवन कह रही है बुढ़ंचा, बात तो हम जाइन के रहबे, हाँ नइहरे। और का जीजी, भैया आना आए है, जीजी भैया के साथे निकल लिया जाए तो भले बा, नाही तो जीजी बुढ़िया जाई ना दे, हम पहिले बताई देती है जीजी जानी, जाई ना दे बुढ़ंची। हाँ? का भाई बिया गलिया है मुंह फुलाए खड़ी है, हाँ? कल्ला में चला घरे में बिया के धरा, आ चल के धान निरावा। ए लखा बूढ़ा, जा वही धान पिसान निरावा जानी कि नाहीं? तैयार होइके जाती है अपने अम्मा से तो कहती है चला धान निरावा। देख लिया भैया, देख लिया, सोझे देख लिया, तोहार बहिन कैसे जबान लड़ावत है हमसे। अरे त अम्मा वैसे तू बोलती नहीं यहाँ चिल्लाए चिल्लाए। अब सब जनी तैयार भई हैं त जौन बाटे तू विदाई नाहीं करत यहाँ, अब कहती है चला धान निरावे त और का करी है? ए भैया, तुहू अपने बहिनिन के वास्ते बोलत अहा। त ठीक बा भैया, जा, जा, हमसे पूछे जांचे जरूरत ही नाहीं ना, जा अपने बहिन का लइके तीनों जनी का। और जौन बाटे आज के बाद यही घरे अइहैं ना दोबारा, वहीं नैहरे में रहैं। अरे, ई का कहती है अम्मा? आखिर काहे ना आवा जाए? हमरे सबके घर दुआर तो आखिर इहे आए, शादी बियाह भवा बाए। शादी बियाह भवा बाए, त हियाँ बूढ़ा बुढ़ऊ के मने मर्जी से रहे के परे, जानियो? अपने मन के करबू, अपने मन के जाबू, त फिर हियाँ दोबारा लौट के आयु ना। हम बताए देती है, हम घरे में हला न दिया बक्का जनी का। जा रहा वहीं नैहरे में। इनके सबका हमार फिकर ही नाहीं ना कौनो, तबीयत हमार ठीक नाहीं ना, वैसे रात दिन कहरा करी थी। इनके सबका नाहीं समझे में आवत बा कि बुढ़िया हमार कैसे बनाए खाए। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, हमरे सब ना जाबै। ठीक बा, बहिनी आइ जइहैं त वही लागे हमरे सब जाबै। गुस्सा ना अम्मा तू। अहे भैया, जा भैया तू जा, हमरे सब अपन दुइ तीन रोज में आवा जाए सवारी ववारी कई के। गुस्सा ही चढ़त है बुढ़ंची के ऊपर, बस और कुछ होना है। हाँ, उहे तो हमहू कहती है, बहिनी आए जाए अपन खवावे बनावे ताई रहे, तो वही लागे चली जा जाए तीनों जनी। अबही तो पंचमिया चार पाँच रोज बाटे। हाँ ठीक बा अम्मा, ठीक बा, जैसे तू कहबू वैसे हुए अम्मा। बहिनी आए जइहैं तबे हमरे सब जाबे। आ गया माई हम। नमस्ते माई, नमस्ते। यह लिया अम्मा, बिट्टी आई गई बड़े मौके पर। ठीक बा अम्मा, अब हमरे सबका जाए दिया। तैयार खड़ी है, बिया गले है, गरुआती है। अब तो बिट्टी आई न गई, अब तोहार ख्याल रखबे करी है। अरे भौजी, सब जनी कहाँ बहरी आनी है? अरे बहिनी, हमारा सब जाती रहे नैहरे, भैया आया है या नहीं। मुला या नहीं, अम्मा ना जाए देती रही, कहत रही कि सब जनी चली जाबू तो हमारा ख्याल के रखे। अब बहिनी हमारा आ जाए तो वही लागे जा। अब जान ले बहिनी, बड़े मौके से आई गई तू। अब जान बटाई रही, अम्मा ख्याल वाल रखियो, हमारे सब अपन पंचमी बाद आवा जाए। अरे कौनो बात ही ना ना भौजी, जा तहरे सब जनी अपन घूम टहरी आवा। कौनो दिक्कत ही नहीं ना भौजी, हम अम्मा के ख्याल रखब, जान बाटे गोरू भैंस देखब। मुला पंचमी पार हुआ तो चली आए भौजी। अरे बहिनी, पंचमी के दूसरे रोज हमारे सब चली आओ बजानी। हाँ भौजी, हाँ, काहे से तहरे सब रहत हुई भौजी, तब है नीक लागत है। का रे बहिनी, अकेले आवती है, गवैया ना आए? हे अम्मा, उनका ड्यूटी जाए के रहा, चला गए ड्यूटी। जन बाटे हम तो कहीं सवारी से चली जायू। नहीं तो उनके भरोसा अम्मा रही तो जन बाटे छुट्टी नहीं पलते जानी। सीधे पंचमी के रोजवा लेके आवती। हम कहे के मारा, हम कहा हम जाती है अपन सवारी ववारी से। तो जन बा चौराहा वाले लाई के हमका छोड़ी नहीं, बस में बैठाई तो वही लागे आवती है। अरे भले के है बहिनी, चली आई। चला बड़की जीजी, चला फिर बैठा जाए गाड़िया में। हाँ, हाँ, चल, चल, बेगिया उगिया लेके चल धर। बगल हुआ, अम्मा, बगल हुआ, हमरे सबका जाए दिया। ठीक बा अम्मा, नमस्ते, फिर चलत हई हमरे सब। ठीक बा भैया। जान ले बहिनी, नंदरानी आई गई मौके पर, तो जाए के मिल गया, नहीं तो हमरे सब नैहरे जाए के ना पाई, तो आ जाओ, बुढ़िया के जाती। हाँ जीजी।